दाढ़ी जनी छीला। हाँ भैया, कहाँ से? तिगुड़ी से? हाँ साहेब। हवलदार ननकू। हाँ साहब। यार, कुछ मैटर ना समझ में आवत है यार। लागत है खर्चा पानी न मिले अबकी। यार, पब्लिकिये कहाँ गई सब? पब्लिकिये का हुई, खेतवा में लगौगे चिकन तो पब्लिक मिले। हाँ यार, सही कहा था, लेकिन तू बेवकूफ है यार। हाँ, पहले कुछ खिया हुआ हो, माल साल है कुछ? का कमाई के हमका देता है का? अरे यार, साथे यही बतावत है, जहाँ ना तहाँ सबके साथे चल यार, तो खिया देबे त का बा, भियान खा ले हमसे। जितना कमाता है सब अपने मुँह मेहरारू के देता है, हमहू के देव, हमें तो लाई कुछ खावा पिए जाए। अब तू कमाए के लायक हमरे मेहरारू के देते का बतावत है? अरे तो ना दी तो तुहिन तो मांगता, हम तो मगतो ना ही। अच्छा खियाओ तो खियावा, ढेर ने बोरा ना करा, समझे? दो चार 10 रुपये भी नहीं कहावत जात, तू बतावत है। हाँ। धरे रहे हमरे बिना यार। और का? अच्छे काम खा लेते ही। ला सुरतिया हम खा ली। चला हम रखे रहा बाद में काम। बाद में खा लेना भाई, अब ये किया ये हुआ है, सुरतिया खाए काम चला ले भाई, जानता है कमाई तमाई कुछ ना होता है। और का? और जोन कहा था तू, तो भाई बेवकूफ़ी है। का? कबो आज बार हाईवे पे चेकिंग लगाया जिन। सही कहा था। हमरे साथे रहबे तो दिमाग देब, तोहरे दिमाग ना है, तोहरे दिमाग में गोबर घोरा है और कुछ ना है। गोबर ना घोरे यही यार। तू हूँ यार साहब कैसे है? अरे। हमहिन का बमका था कबो, उनका बमख्या, एक जने का। भीखा काता का? अरे और का? हाँ यार, ओकर तो यार ध्यान ना होता है यार, हम तो ध्यान ना होता है, हमहिन का बमका था। अच्छा ठीक है, ओको फोन करा। ला मोबाइल ले। अच्छा रुका, हम अपने लगा दे। लगाओ, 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 फटाक से फोन लगाओ, तब तक खाए ओली हम। हाँ भीखा, का? अरे अउबे ना का ड्यूटी पे? साहब बुलावत हा। का कहत हा? मेहरारू कहे खाना बनावे का? अच्छा चला ठीक है, जल्दी बनाई के आवा। चला ठीक है। हाँ, हाँ, हाँ। अरे साहब, उ ना कहत है आज पूरा घरे खाना हमइन के बनवे का है। साथ में पसुए है का? देर बाद ही मार दई है हमका। अरे, हमरे हार्ट अटैक आ गया यार। हाँ, बड़ी दूर से दौड़ के आवत ही। बड़ी दूर से। अब भाई तो जल्दी आए। कै बजे से निकल आए हम लोग थाने से। का करत रहेन? पूछा सब। का करत रहे बताओ? मेहरारू हमार खाना बनवावत रही सब। कैसे ना बने तो आज कचरबो करम। सुधरे ना सार कबो ई। सुधरे, कबो ना सुधरे, मेहर गुलाम है। धोती वोती सब पछाड़ो, सोच के जान ले। और का? और ई बात दिया, देखत हा? ए, मुसटवा या, ई पैंटवा या? इक्का आधा वर्दी में, आधा बिना वर्दी में है। साहब कहत हा ई भूसट हा। तू कबो एक भूसट पहिरे रहा? अरे मुसट ना होए। या देखा या। या। नया फैशन है। ससुर, इस तरह खेते को उड़ के आ जाते हैं। तोरे कुछ समझ में आवत है? जौने चौने पगले के रख ली ना ड्यूटी पे। यार, इनके सब की भर्ती के दी यार। अरे तू ही। लेकिन जान तो ना रहे। चला ठीक है। लेकिन ऐसे दो तीन चार जगह देखब ना, हटा देब यार। का मतलब है, सुबेरे 6 बजे ला गई, कै बजे का है? 12। गड़ियो डरे खटियो भुला गए, जाए तो कोनो बात नहीं। पहिरे है इतना मोट के यार। नहीं, ये तो हथकड़ी है। अच्छा, हथकड़ी। जरूरत पड़े लगा दी थे। चला जा दे, तनी ध्यान दे यार, तू कैसे काम करे के, कायदे से काम करे, सरकारी नौकरी है, कोनो प्राइवेट न बाटे, तू 10 बजे काम लागे कि 8 बजे घंटा ज्यादा खट देबे, जौन बाटे, हम आपस समझ लेबे, मैं समझा ना यार। और कहे में टाइम टाइम होत है। ये तो साहब, सही से आओ, एकदम टाइम से आओ। इनसे लेकिन पूछो, वर्दी कहाँ बा पहिले? वर्दी बा कहाँ तोहार, बतावा? अरे घर में धरे रहे, मुसट्टी है हमरे घर में बहुत। मुसट्टी? उहे काट दे। पहिले नहीं का? का? पहिले नहीं का मुसट्टी है? मुसट्टी है, पहनते ना, काट दे इन्होंने। तो काट दे, तो पहन तो हम वैसे तो बराबर है, देखा जा। अच्छा चला ठीक है, एका सब देखत रहबे तो आज कमाइयो धमाई कुछ ना होई। चला देखत के बाद तो उतना है। और एक चीज एका दिमाग लगा ले ओकरा। का? जौन तू कहत रहा है, चिकनिया खेतवा में। हाँ, हाँ। हाईवे उईवे नहीं लगाई यार, आज के लौंडे ही इतना सब चालाक होत हैं। हाँ। हाईवे पे ना जइहे, सब शॉर्टकट पे लत हैं। अरे यार साहब, कहाँ दिमागवा ई सब है तोहरे? सब हम भारे यही, अगर सब पता जी ना तो आज हमारी यहाँ सब घूमत होते हैं। चला, ईब ना तो हम तो कहे चला साहब साथे नहीं रहा। हाँ, अगर रहबे तो शायद आटे कि तोकर लेके मरे बरे खाबे न कबो। मरे बरे न खाबे? अरे हो ये मुँह में निकल, मतलब खाए बरे मरबे न कबो तू। हाँ, एकदम। इनका जान ले, अब तनी ध्यान दे, काम बढ़िया करत जा। साहब ऐसे कमवा देता, देखी अमेरिका में बिल्डिंग बनवा। एक बार सब होत हियाँ बलुआ देश में ला नहीं पावला, जाता हूँ अमेरिका में खरीदे। जेस कमवावत हा, लागत हा बनिन जे। हाँ, कमावे तो हो सके, किस्मत ही नहीं खुल जाए। चल ठीक है, ये लगाए ना। देखा? हमरे पिछवा पिछवा जिन लागे, तोका बता देते ही, तोहन ज्यादा समझावे के पड़त है। कायदे से काम करा, निगाह हमारे रहा, एको मिली यार खसक के जाए ना पावे। हम तो मेड़वो, जे मेड़वो कहीं जाते हैं, उन्हों घेरा लाओ। ये पैदल जात रही हैं उन लोगों का। चुप रहा यार, यार, वर्दी कहीं लिहाज करा करा है, हाँ यार, सही कहे साहब। चलो, ठीक है, अपने अपने काम पे लग जा, जहाँ ध्यान दे। साहब, एक मिला वहाँ आवत है। देखा, ओकरू में लखा जिन। हाँ। उनको में लखा कि ना आया है? हाँ, हाँ, सही। ऐसे दाहिने बाएं रहा, झटका में लिहा। कहाँ लौंडे बहुत चालाक होते हैं, चढ़ा उड़ा दिए, टूट डाटी हो, हैं? थम, थम, थम। अबे, तो चढ़ाए दे हमारे ऊपर। दारू वारू पिया का बे? दारू वारू पिया का? का बोलता, सरकार को सुनात ना है। ई ठेठिया लगाए है, जौन सुनात ना है। का आवा कानवा में घुसे रहे है? तू ससुर नाती, तोरे इतना समझ में ना आवत है। ई का बा करता है? सरकार, ई सब गलत है। फैशन आटा सरकार, तू सब का जाना है सब। काने में लगाए के जाबे, गाड़ी चलाबे तो पीछे से रह जाबे। पूरा है कि पुलिस के ऊपर ले आवा, फोन करिए, लाद ले जाऊंगा तो काम पोस्टमार्टम करा हुआ है। अरे सरकार, माफ कर दे, आपसे गलती ना हो, अब चला। हेलमेट वेलमेट सब चीज पूछ ले जल्दी तो बताई। चला अच्छा, ई बताओ, लाइसेंस? लहसुन तो अबे काल मंडी में बेचिए हम। ई का कहत है साहब, एकर सुनात कम का? ये जौन कानून ठेठिया दे से कानून के हो गया बहिर एकदम साले के। लहसुन ना, लाइसेंस, लाइसेंस, लाइसेंस। सरकार, वो तो है, लेकिन गाड़ी के अंदर पैक किया, चाबी गुम हो गया है। टंकी में डाया है का? ऐसे ना समझ ले। ज्यादा कुछ बोलता है। लगा दिए गए। अच्छा, ये बताओ। हाँ सरकार। जूता काहे ना पहरे यहाँ? जूता मूस काट दे। तोका पता है, दो चक्का वाहन पे चलाने से पहले जूता, हेलमेट, मास्क, यानी ये सब कागज, इंश्योरेंस सब अनिवार्य है। मेटी, मेटी ना है। जौन लेखो सरकार, 100-200 ले, छोड़ दे और का। ये हम जौन लेखो है, एक मिनट रुका। कह ले, डिस्कस कह ले। थामे रहे हो? कहा था है? हाँ। कोई लाइन दे दीन जाए का, मैं थाना में देना कुछ। कहा था है का? कहा था बदे मंगे बा। हाँ, वाला इली 5000 मांग ली बजाए। वहीं बलबलानी है दौड़ी। 5000 मांग ले बजा, 2000 तू ले ले, 2000 हम, 1000 ओका सारे दे दे बजे। जो बगलिए खड़ा है। बुला ले ओका। बुला ले। बुला ले। ए भैया, साहब बुलावत हा। हाँ बा साहब। कहा रही? भाई देख, रफा दफा कर दीजिएगा। ये तो मार दे यार इस। अरे। ये ड्यूटी करत। अरे, जब लगा बोला यार, कहाँ पकड़ी ना ओका? साहब, ये तो निपुर गया अब हम। का करा जाए? सांस ले दे रच के। जान रहा शरीर से ही भारी। ज्यादा दौड़ू ना कर, दौड़ वाला हमका भर्ती लेको ना, तब आज हम फौज में होई। ई बार हम पुलिस में आई, ज्यादा दौड़े दौड़े ना पड़े। ठीक है? ये कमाई बहुत भारी पड़त है। पैसों मिला रहा यार, सोचे 100-200 मिल जाए यार, का जैसे काम। तो ऐसे कहबे था, हम तो सोचे दे दिया 1500। हम हो जाना नहीं, देखा अपने बात करी पैसा के ना। सही कहा। और मांगे के पड़त कुल। सही कहा साहब, यह नहीं चलतन होत है। हमका तो अपने कैसे के बोलाया है, कहाँ सब यार चूतिया तू दोनों जने यहाँ। उनके गाड़ी फोटो ना खींच सके, हाँ? साहब का बताई, अब फोटो खींचे है, अखियाँ में खींच ली रही फोटो ये। अच्छा। भाई यार, तुम तोड़ देबे के दाम। इच्छाधारी ना गया है ना? और का? सही है। यार, तोहरे जब बस वर्दी के लिहाज करते ही बस जान ले, हम एकदम अति आ गया है, तो उसे का जान ले। साहब, का करी अब फिर बतावा? का करबे? चला देखा का जने और मिल जाए कहियान। चला। आज भर अरे यार, फोन आवता है यार। ढोढ़ी देख ले साहब, कैसे यार? हाँ भैया, कहाँ से? तिगुड़ी से? हाँ साहेब, आवा, थोड़ा मैटर रहन जमीन का है। ठीक है, आवा। आवा ता। आवा जा। हाँ। का कर गए? हवलदार को? हाँ। गाड़ी निकाला, गाड़ी निकाला। अरे यार साहब, कम से कम एक आध ड्राइवर रख ले, हम इनका सब चीज में हरदम करत रहत है। अरे यार, तीन जने ही कौनो सरकारी में ना निकला ही, सरकारी कार्रवाई ना करता ही। अरे। बस ओका कमाए निकला ही। एक ही प्राइवेट कौनो धई लेता है का, ठीक। अरे तो कुछ कमाए उमाए के बताओ। हम चला लेते हैं, चला। पैसों नहीं जाए बस। निकाला, भिखा तो निकाला, गाड़ी निकाला। जाओ, गाड़ी निकाला, निकाला, गाड़ी निकाला। बका जी के यहाँ भाई जानता है, मामला साल हो गया।